नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले कि हमार पिया हमसे न बोले। हमसे न बोले पिया, हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। हे भगवान, अरे हे भगवान, आग लगे ससुररिया में, हे भगवान, आग लगे ससुररिया में, हे भगवान। नैहरे में रहनी त बहुत सुख पवनी, बहुत सुख पवनी, बहुत सुख पवनी। ससुरे में पिया करावे हर काम। आग लगे ससुररिया में हे भगवान, आग लगे ससुररिया में हे भगवान। हाँ, ई हम का देखत है? बड़की जिज्जी बड़ा गाना वाना गावत के जात हईन कहाँ? अरे बड़की जिज्जी, इधरिया कहाँ जात हो बड़े सबेरे सबेरे गाना वाना गावत कई? आई का बताई ललका बहिनी तोसे, जात रहे खेतवा में, हमके जाई देखी साग सब्जी बा कुछ कि नाई, बड़ा दिन होई गवा बा इन्हें कोड़ारे कोरी के। आई कतौ गई होई रहू का बड़की जिज्जी, जौन बड़ा दिन होई खेते ओरी गए तोहैं? अरे ललका बहिनी, उहे गए रहे अपने फुआ किहाँ ना, उनके बेटवा के शादी रहा, तो चार पाँच दिन रहे उहीं, तब आए त हमके चली देख ले खेतवा। अरे बड़की जिज्जी, तब तक खूब मिठाई छानू हो अकेले अकेले। अरे ललका बहिनी, मिठाई के बारे में जिन पूछे, एस मिठाई खाए ले रहे, एस मिठाई खाए ले रहे, हमार पेट खराब होई गए रहा। अरे केतना मिठाई खाए लू बड़की जिज्जी, तोहार पेट ही खराब होई गवा? ऐ का बताई ललका बहिनी तोसे, पाई गए एकदम मिठाई बल भर खूब दबाई के खाई लिहा। खूब अच्छा लगत रहा देखे में, गुलाब जामुन, रसगुल्ला, छेना, इमरती, कुल पाए रे बहिनी, लालच लगत रहा, खूब खाए गए, खाए गए। अरे बड़की जिज्जी, तो दवाइया वैया लिहू कि नाई अबे? अरे बहिनी, दवाई तो तुरंते लियावत गए सब जने, खाए पिए तब हमके आराम भवा, तब दो तीन दिन बाद आए हैं। अरे बड़की जिज्जी, सबेरही सबेरही तू जात हो अपन खेत देखे कोड़ार, तो खाए पिए हो कि ओसे जात हो? अरे ललका बहिनी, तोहू जस बोलत हो ना, अतना सबेरही हम खाना खाई लेबे हो? अरे काहे नाई बड़की जिज्जी, तोहरे दू दू ठे नई नई पतोह बाहिन, गरम गरम मार रंग रंग के आइटम बनावत होई, खात होबू। गरम खाना खाए कहत हो बहिनी, तोहे नाई पता बा है? उन्हन 8 बजे सूत के उठत हिन, तो गरम खाना हमें खियाई सबेरही? अरे दादा रे दादा, बतावा आजकल पतोहुन का अतना देर ला सोवत हिन। तो और का ना ललका बहिनी, आजकल के फैशनेबल पतोहू आवत हिन ना, 8 बजे सोई के उठी तो धीरे धीरे ब्रश मंजन करी 10 बज जाए, फिर कतौ जाए के चूल्हा चौका करी, बनवत बनवत 12-1 बज जाए। अरे बड़की जिज्जी, तो डांटतू फटकारतू नाई, कुछ कहतू नाई उन्हन के कि सबेरे उठ के बनाई उन्हें देवा करे खाना पीना? अरे का बोली बहिनी, अब वहाँ कुछ कही थे तो दोनों चरचराई के चढ़ बैठत हिन, कही कि तोहे ढेर लेट होत, जा अपन जा बनाई के खा। ऐ कहो बड़की जिज्जी, तोहार बेटउवन कुछ कहते ना मेहररुअन के अपने कि सबेरे उठ के खाना पीना बनाई देवा करे माई बिना? अरे ललका बहिनी, का कही, आजकल बेटहना ऐसे होई गए हैं, उन्हें चलते तो कुल होत है, उन्हें कपारे चढ़ाए रही, मेहर बसा बना रही, जब उन्हन उठी तो न उठत हिन साथे साथे। अरे बड़की जिज्जी, आजकल के का जनी कैसन पतोह बाहिन, रात भर मोबाइल चलइहीं, दिन भर सोइहीं, न जानी कितना सोवत हिन, मोबाइल चलावत हिन, ना अँखिया पिराए, न हथवा पिराए, न मुड़वा पिराए, अति होई जात है। अरे बहिनी, तोसे का बताई, हमरे दुई मिली हैं, रतियो सोई, दिनवो सोई, न जानी कितना सोवत हिन हो। ऐसन लगत है जना कि खेत गोड़ गोड़ आई हिन, थकी हिन। ए, छोड़ बड़की जिज्जी, कुल आजकल के पतोहन के ये कुल काम हो गए, रिवाज हो गया है, कुछ कहे सुने से फायदा बा नाई। तो ई बता बड़की जिज्जी, गए रहो अपने फुआ के यहाँ बियाहे में, कुछ पाऊ हो कि नाई? का बताई ललका बहिनी, कहे विश्वास न करबू, हम अपने फुआ के इकलौती भतीजी हई, मारे सामान देस हमके, दुई ठे 5-5 हजार वाली साड़ी देस, दौरी देस, बर्तन देस, टाँकी देस, और बोरिया बोरिया हमके राशन पानी देस, आटा देस, कुल गड़िया पे लाद के लेके आए हैं कलिया। अरे बड़की जिज्जी, तहार का पूछे वाली बात बा, तू तो मालो माल होई गई हो। ये समय देखे थे तोहार पाँचों अंगुरी घी में बूड़ा बा है। तब भतार काटो, चाट ले तू हमार घी में अंगुरी बूड़ा बा, ला चाट ले, तो मोटाई जाबू। अरे बड़की जिज्जी, अब का होई गया तोहे? ऐ का बताई ललका बहिनी, पेटवा मरोड़ के पिराए लगा जैसे चोका त सुई। अरे बाप रे। तो बड़की जिज्जी, तोहरे गैस वैस बना होए? हाँ ललका बहिनी, गैस ही भरई बा है, यही बहाने हम कहे तली खेतवा देख ले, थोड़ा टहल ले, गैसिया निकल जाए। आवत रे, आवत, आवत, अरे ललकी आवत रे। ऐ का आवत बड़की जिज्जी, का आवत, का आवत? अरे मोरे माई रे, अबहीं जाए के जैसे रच के जीव हलुकान है। ऐसन लगत रहा जना कि सुइया चौंकत, धाई इधर, धाई उधर, धाई इधर। अरे बाप रे बाप, सांस हमार ऊपर नीचे होए लगत है जब गैस हमरे चौंकत है चारों ओरी। अरे बाप रे बड़की जिज्जी, गैसिया तोहार आवत रहा, हम सोची कौनो जानवर उनवर आवत किधरौ से। जा बड़की जिज्जी, तोहऊ जैस बाहू न। तो अच्छा ललका बहिनी, अब थोड़ा हमार तबियतवा सही हो जाए, तनी खेतवा ओरिया जाई, साग सब्जी होई तोड़े आई। ठीक बा, अच्छा बड़की जिज्जी, जा तोहऊ, हमहू चलत हई। दोस्तों, वीडियो यहीं तक है। अगर आपको हमारा वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और ज़्यादा से ज़्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिएगा।